बड़े दिनों बाद मिली ऐसी खुशहाली, बड़े दिनों बाद मिली ऐसी खुशहाली। तू गा दे एक ठे। हम गाई? जुग जुग जिया भौजी, देलू जुड़वाई हो, जब तू हमार बियाहवा करैबू, मुड़वा दबाइब हो, जब तू हमार बियाहवा करैबू। आज का फारिन डाला। पेटू भैया, पेटू बड़का भैया, हम पानी लेके आइगे। का बे खिरमिंजिया, और कुछ ना लेके आए, पानी अकेले? अरे भैया, चबिया घर क मिलत ना रही। हाँ। बहुत देर ढूंढे। हाँ। पता ना कहाँ उन्होंने खिरमिंजिया वाला केरान धई देस, मिलते ही ना आया है। का हो खरबूजा? हाँ भैया। का हाल है? हाल सब बढ़िया है। अरे चीरा नहीं? चीरा तो पहले बड़का भैया पानी पिया, पेटू भैया। पानी हम पिया तही, पहले ही बताओ, पनिया निछाना पी, गुड़ उड़ ना लाए। चबिया ना मिली बड़का भैया, पनिया पी ले, बाकी बिस्कुट, अब चबिया चलता ही हेरवाई थी निरहुआ से। निरहुआ साला जानता है, अब और यान है। खरबूजा भैया, पेटू भैया, आइगे खुशखबरी लेके। कौन खुशखबरी? कौन खुशखबरी ले आए रे? अरे, भौजी नैहरे जाए का। अरे, बोला भाई, अरे भाई। रुको पहले। भाई। एका के फारे? अरे, फाड़ा जाए। आज बात फाड़ लियो जाए सबको मिलके। पेटू भैया, भौजी खिया लिया के चलबे बस, हम नहीं जानते। हम चलब बस। हुआ रसगुल्ला बनाबा। हम तो रसगुल्ला जान दही ससुर, तू सबे वह रसगुल्ला के चक्कर में जात रहा हुआ। बाकी कौनो काम तो कर सक ना। भैया, चले परे। चल, चल, पनीर। चला, चला। पाउडर लगाई, पाउडर। कबे खिरमिंजी खरबुजवा, कहाँ रे? जल्दी आओ। रघुआ। जल्दी चल, बोल। ससुर ना, ड्रामा करबो, चलबो। अरे पेटू भैया, आई के तैयार उैयार करौबे की हमहू चलब। काम कर, चल बे, तगन गना लिया जा। अरे, अगर एकदम शांति से बैठा चुपचाप। अनुवादी करबे तबे लिया चली हैं। खरबूजा भैया। अनुवादी करी? हाँ। अनुवादी करबे? ए, खरबूजा भैया। नहीं भैया, नहीं, नहीं। और ये रसगुल्ला खाब, रसगुल्ला। पहले एक काम करा, पाउडर ला मारा, एकदम सज संवर के चला। ए, हम लोग तू हमका सजा दे, तू, हम तोहका। हमका क्या सजाए? हम ही ना। आराम से पैसा लागा गिरावता है। तो का करी? मुंह लगाओ। जा पकला, ज्यादा ना लगाई। तोहरे मेकअपो करे के सहूर नहीं ने। बड़का भैया तई सेट करा, लगा नहीं पाए सही से। वाह देखा, वाह गोर होता है, वाह। ऐसे गोर हो जाता है। हाँ, अब भैया लगाइए ना इसे। ये बस भैया। अब सही यही? ठीक है। हाँ, ठीक है। भैया को लगाओ। हम लगा लेबे यार, टेंशन ना ले तू। ये जल्दी चल, चली। चल, चला, चला, चला। अरे, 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 अरे। कपड़ा उपड़ा चल घरे। अरे, जल्दी चल। धन्नो तैयार ही हैं हमरे, अब बस नहीं सबका देरी है, आई जाए, बस निकल ली जल्दी हम बस लेके। आवा यार, ये रहू। हाँ भैया। आवा जल्दी। ससुरारी चला, ससुरारी चला। बैठू भैया। नहीं। हाँ। कहाँ बैठी? मुड़ो बैठ जा मेरे। अरे आगे पीछे। बैठ, बैठ, बैठ। अरे पेटू भैया बैठे थे यहाँ। पेटू भैया। गिरा ना। बैठ जा। पेटू भैया। आओ बैठा। पेटू भैया। पहले बैठबे का? चला हम रसगुल्ला मिला। अबे क्या पैसे? चल। पेटू भैया, चला। गोड़वा उठाओ बे यार, दूसरे बैलेंस हमको बनावे दे, गोड़ उठाओ। हाँ। पेटू भैया, ये ससुरारी तोहरे, पेटू भैया, अबे हमरे ससुरारी ना आया हते। एक उतर गया तू। उतरा बैठ गया, ले रुआ है। ले नहीं निरहुआ टोपी। हम ना लगाओ, पेटू भैया के साथे चलब हम। चला, चला। ओ, भौजी घरे पहुँच गए, पहुँच गए। पेटू भैया आगे चला। छिनरा ना, ढंग से चला ना। पेटू भैया आगे चला। ए, बात सुना, अब ये पहुँच गई, भौजी गोल बहिन हो रही, पटाउबो करा। पहले पेटू भाई, अरे, पेटू भैया हम कुछ ना कहे, हम नहीं कहे, हमका ना मारा, हमका ना मारा। मूड ना खराब कर, बता दे। हम पटाऊ। अब आई एक वो उतार अब फिर। हम पटाऊ। पेटू भैया, पेटू। पहुँच गए। भौजी, पाँव लागी। खुश रहा, खुश रहा। पाँव लागी। जिया, जिया बचवा, जिया। हट मार को। भौजी, पौआ लागी। खुश रहा भैया। करेंगे, कहीं कम करा। भौजी, प्रणाम। खुश रहा। बैठा आराम से। बैठा, बैठा। पानी लाओ, पानी पियो, पानी। बैठा, पियासे आया का? पानी, पानी करता एकदम है। हमार लगा नकिया ससुर कटाए देबे तो। नीचे बैठ। अरे भौजी, सही बैठ जा। यार भैया। अरे सही बैठबा तब तो। ले बैठा, तै छिनारी चिल्लात है नहु। देखा ना, ये फाट जी, बैठ जा यहाँ। चला जाए भाई। अरे बैठ जा। नहीं देत रहने हैं। बैठ जा भौजी, तू पानी लेके आओ पहले पानी। हाँ, जाते ही पानी लावा। ए, भौजी रसगुल्ला लेंगी ना, हम दुई ठी खाब, दुई ठी। भैया हम चार, चार रसगुल्ला खाब। कबे तू खाबे? हम तो भैया कुछ ना खाई। खेरमिन जी? हम ना खाब। खेरमिन जी लाल? हमका भौजी हमका खुशी से आशीर्वाद दे दी है, बस। जा, तू ए ना खाए, हम खाब। ले पानी पिए। का भैया? रह जा, बड़ा आम है, हम सबका बांटा, सब खा जा। का भैया? ज्यादा जल्दी आए तो का? अरे खा, पानी पी। हम देर नाम बड़ा ही। अच्छा जा। पहले इधर से चालू करब ला। अरे यार, रसगुल्ला का एक छोट हो गया। छेना वाला आटा ही। अरे, क्या हो जाना? एक एक पेटू रसगुल्ला भैया, खाया। पेटू भैया, इनका देखा, जुतवा लेके खटिवा चढ़ा। हम यहाँ बैठे जुगाड़ लगाए पनियम, यही। पनियम चाप देला तो। भौजी, देख ला, मार कहाँ है? अरे भैया। काहे मारपीट करे हा? अरे यार। ए भैया। अब का ना रसगुल्ला दे। ले, ले, ले। रसगुल्ला दे दे, खा, चुप मार ले। ले, ले, ले। चुप रहो, चुप रहो। एक ठे और ले लेते, मगर रोए ना। सही अब तू झिनाई हमसे दूर रह बस। हाँ, हम खा पहले, हम हाँ। भैया रे मस्त है, हम तो आप सुनारे बतलावा जाए। सबसे कमजोर रहे। पनिया पी ले तू। पानी पी ले। अब झिनाई के एको जने हमसे बोलत जिन जा, जाए बस। तू दूर रहा। हमका पानी दे। तुम्हारे हम ना। अरे हम ज्यादा तगड़ा रसगुल्ला मार रहने, मोटा रहने। पेटू भैया पनिया ले आ। लाओ खिरमिन जी भाई। तू हमसे दूर रहा। चुप रहा। बस पानी पी ले, हाँ? हाँ, हाँ। भौजी, बैठा। बैठा, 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 तू बैठा। बैठा, हमसे अरे बैठा, हम बैठ जाते, हम तो बैठे रहे। इतनी दूर से आवत, इतनी दूर से आवत, थका होबे ना। कुछ बनायो ना यार? हाँ। का बनाया? आलू का टमाटर के सब्जी, हाँ। चावल, रोटी। अरे चोखा ओखा बनाओ। चोखा नहीं बनाई, चोखा बनाई देबे। चोखा बनाओ और वो का बोला था ओका जो ऐसे बना था? जाए, जाए, अगर ये ना बनवा तो निमोना भात बनवा, निमोना भात खाब हम। कबे सबके अलग अलग तो फरमाइश ये के पूरा करिए। ना, हमार फरमाइश भौजी पूरा करा, हम निमोना भात खाई थी। अच्छा ठीक है, अबे तो हमरे खेतवा में जौन मटरिया बोई बा ना, तो फरी ना आए बा। तोहरे हाथे खाना खाए बहुत दिन होइ गया है। अच्छा ठीक है, हम फिर चलते ही बनवे खा ले, तो परेठा बनाए, परेठा। ठीक है, चार जने यहाँ, चार किस्म का खाना बनाओ, संझा हो जाए। ठीक बा, हम सुबेरे जाबे ना। सुबेरे जा। ठीक है, रात में रहे फिर। हाँ, रात में रहे। या नहीं, ना रहिए रात में। उनका का? हमका चाहे जौन मिले खाए, हम सब खाए ले। बासी तेवासी से लेके सब। बहुत बड़ा पेटू वहाँ है। पेटू नंबर एक के बड़का भैया हमारे पेटू यहाँ। तू आ। दलिद्र है। नमूना हेरत ह, नमूना। नमूना ये हेरत है। तू सबका शांत रहा, हम निमोना खाब बस। ठीक है। निमोना बनाओ, निमोना भात खाब हम। ठीक है। परेठवा के, अब आई ना खरबूजा भैया, पेटू भैया देख ला खरबूजा का। हम ना देखब। हाँ। हम ना, हम गुस्सा ना। अच्छा चला चुप रहा, अब तू सब थक के आए, थोड़ा सोहताए ला जाए, हम खाना वाना बनाई, चला तोका सबको खेतवा अपन देखाई आई। हमका चला देखावा। चला घूमी और अच्छे। तू सबको यहीं बैठा भौजी रहा। हो। हाँ। केनहू के लई चला। हम ना जाओ, हम थक गए। हम ना जाओ। इनके ही बिना पेटू नाम रखे हैं। खाए, खाए ना, खाए पेटवा सोहरावा के पेटवा निकल गया है। चला, खा लिए हैं। चला। अब रसगुल्ला वैसे पेट करत रही हैं। एक खेमौचा। तू का बानर रखा गया होता? घरे लग जाब हम। जा, जा, एनहर का ना दू, अब बस कर, अब जा तू पेटू सोहरावा, हम चला ठीक है, के घर में धर दी। अच्छा भौजी, पूरा तोहरे या का? हाँ, यही सब जितना दिखात है सब है। बाबू हमार तार लगवाए देनी है सुंगत। लेकिन हमरे के बहुत लील गाय आवत है। तोरे बाबू बहुत अमीर है ना? हाँ। ई गाजर है, ई पालक है, उ धनिया गाजर मुरिया। हाँ। नहीं, अबे फरी ना है ना भैया, रहा दे उचारे के। अच्छा भौजी। हाँ, कुछ बाजार से ना खरीदी, सब हमारे बाबू खेते में लगाए हैं, सब यहीं से खाए जाते, ताजा ताजा खरीदे, तोड़ा बनवा। बहुत खा ले तू। का? कैसे? और का? आओ, और इधर ये दिखा दी। तो लू संझा लग जा घरे। एक तो इन्हन तीनों चला गयन भौजी के साथे खेत घूमे और चिबिल्ला त बहुते हैं, सबसे बड़ा त निरहुए चिबिल्ला बा और खिरमिंजिया त एकदम बौड़ा मा है और खरबुजवा त पागल है। अगर कौनो ऊंच नीच कइ देन भौजी के साथे, तो भौजी हमका त बोलबई करिहें, ऊपर से बाऊ के पास फोन कइ देइहें, हम घरे लतिया बाजे। चली देखी, नाहीं त हम फंसब। ए भौजी, ए, ए, हाँ। ऊ पपीता आटे का? पपीता या सब कइयो पेड़ है। अरे पपीतवा के पेड़वा टूट जाए हमारे भैया। ए, उधर, उधर, उधर। क्या बे तू? भौजी मारा तो। मारपीट ना करा, मारपीट ना करा, लड़ाई ना करा। शांत रहा। कहा थे भौजी हो? हाँ भैया। ई पपीतवा तोड़ दू ना, हाँ। हमरे बाबू जो ना है ना, हाँ। तनी गला गला तोड़ू, उनके दतवा ना आए है। अच्छा। चुप चुप खात हैं। चला ठीक है, बांध देब, ले जाए। हाँ। और चला हमका अलुइये देखवा, अलुइये। चला ठीक है, आलू दिखाई दे। पपीतवा लेकिन पैक कर दू। हाँ, पैक कर दे, पक्का पक्का है, तोड़ के पैक कर दे। चला, चला। आओ भैया। ए भौजी, भौजी, अमरूदो है तोरे घरे। हाँ, अमरूदो फरा बा। अमरूद है ना? ये नहीं रहूंगा। चढ़ जा। चढ़ जा रे भैया। चढ़ गया। अरे उतर जा बे, उतर। अब वही पेरा जाए। जाएंगे भैया, हमका उतार ले। ई ससुरवा खराब करेस। आय। उतर जावा, गिर जाबे। लुका, निरहुआ, निरहुआ, निरहुआ। आई, दो एठिया, आई जा। अरे भाई, ए भाई, हम ना देब भाई, ए भाई, हम पेटू भैया, पेटू भैया। अरे भैया, लड़ाई ना करा, देखा, ई कांटा बा, धस जाए भाई, तोरे सबके गड़ जाए, हाँ। हमका ना खियाऊ। ला। या खिली नहीं। चल। ए, लेन हमसे। चला, पेटू भैया, पेटू भैया। तोरे खिया बहुत नीक है। हाँ। ए भौजी हमार। एक ले, ले, आवा। आवा। लहसुन ओसुन लगाए हैं हमरे बाबू, ये आलू बा इतना। अब एक काम करे, तू सबेरे है, माय आलू खोद दे है पूरा। लेकिन जा, सबेरे जा। खोदब ना, एक बोरिया हम आऊ लेके। नहीं, दो ही बोरिया बे। हाँ, हाँ, बबगो वहाँ। बबगो नहीं वाले चल। अच्छा, चला, ठीक है, हम अपने भौजी के यहाँ रुक जाबे। पूरा हियाँ सुंगा तक आलू बाटे, सुना पहले। कंटाबे, कंटाबे, घरा के करेगा? अरे रुकबा, पूरा हियाँ सो तक पूरा 1 बीघा आलू बा, खोद देबा, दुई बोरिया बांध देब, ले जाया। दो बोरी मिल जाए? हाँ। चला, ठीक। खाया कच्चा आलू, हाँ। हम यहीं रुक जाबे, हमका आलू, आलू कुछ दो, यहीं खात पियत पड़ा। भौजी, लहसुन ठीक है, अच्छा। हाँ, अबे लहसुनो टाइम लागे। कतवा कहाँ बा? पियरवा बा, हुआँ बा, चल, चला, चला। चला। हाँ भैया, ये आ गहुआ, गहुआ फूटे लाग बा। अबे भौजी, भौजी करे यार। अरे ये गहुआ, ये कहता है। अरे बहुत हरियर के खाता है। भौजी हो। हाँ भैया। तोरे बाबू एमा मटरो बोए हैं ना? और का? जब हम आए यहीं, हाँ। अब हमका तू रात के निमोना बना के खवाओ, निमोना भात। ठीक है, निमोना बनाओ। हाँ। ए बा पियरवा, ए बा गेहुआ। ए भौजी, केतना मटरो बा हो, अच्छा तोड़ लेवा जाए। अबे फरीनान का तोड़ लेबा? हाँ। आवा। आवा सब जने। ये आ हमार सबके, हमार खेत। पूरा हियाँ सुंगा तक सब हमरे यहाँ। भौजी बहुत ढेर किया है गेहुआ। और का? अरहरियो है तोरे तो। हाँ, अरहर बा, सरसों बा, मटर बा, आलू बा। अच्छा भौजी, कैसे देखा तू इतना खेत? सब देखी थे, हम नौकर चाकर लागा तीन चार ठी ना। अच्छा, इन लोग रख ले दो तीनों। ठीक है? इनकर रख ले तू भौजी, बहुत बेहाल है तोहरे बगैर। रख ले तू। अरे नीक नाही लागत बाबू, बहुत काम करावत हैं। कहूँ हर पकड़वाई हैं, कहूँ जुआ पकड़ाई हैं। रख तो लेबे। हाँ। जब तक इनके भैया बम्बई में है, तब तक रख ले, जब आज ही भगाए दे। अच्छा, लेकिन एक चीज है, तू एके मतलब घरे न जाबू, भैया इहाँ तबो ही रहबू। और का? नैहरे के धाक हमबू। हाँ। तो यस न चले। तब कैसे चले? चले परे घरे। घरे न जाब, हम ही रहब, हमारे इतना सबके देखे। ऐसे करा भौजी, हमका ही रोक लू, हमका जाए न हुआ, बहुत काम करावत हुआ, मजा के मन ना आए। अच्छा ठीक, का करावत हन, का बा? अरे बहुत खेती बाड़ी काम करावत हन, ये सबे यहाँ खाइन तक हैं। हाँ। हाँ, ये खाए ली हैं। वाह, ऐसे करिए। इनका ई मेरा नाम पेटू रखे ही भौजी। अच्छा। ऐसे इनके नाम आ, न्योता म जइहें। हाँ। इतना खाए लें भैया ने, सुस्त हो जइहें, कुछ काम ही नहीं। ठीक है भौजी, उ तो देखो खटिवा के ऐसे ऐसे हम कहते सब जने ही रहबे। चुप बाबू करा जा, कौनो ये कॉमेडी ना हो जा जो ऐसे ऐसे करी यहाँ। सब बात छोड़ा। और भौजी बतावा। हाँ। पूरे सहेली वेली यहाँ? और का, ढेर यहाँ की, बहुत। ढेर यहाँ? और का? ढेर यहाँ। बतलात ही, शांत रहा, बतला दे। हमारे बियाह कराए दे तू। केसे? अपने सहेली से। मुँह ना देखे है आपन? हम का इनसे कम हैंडसम है? पीछे चल बे। सही, बहुत हैंडसम है। हैंडसम है। होई पाए। लल्लन टॉप। तोरा होए। होई जे ना। बात सुना, तो फिर हम कब भौजी करावत जा बियाह? चल बे, पहले चला घरे, तब कराई तो सब। भौजी। हाँ। बहुत सुहाना मौसम लागत है यहाँ तो। हाँ, आहे तो। कहा तही? हाँ। तूरे जमाना में जब तू छोट के रहू, हाँ। कुछ खेल ओल होत रहा नी? बहुत खेल होत रहन। अरे। का खेलत रहू भौजी तू? कुछ बतावा। ओक्का बोक्का, उ जोन का कहत हैं, जोन टंगी की जोन मार। ओ, चिल्होर, चिल्होर। चिल्होर। एक बार हो गया, चला। नहीं, चिल्होर में भौजी पेल अपने आँख मुलौवल खेलत रहे, लंगड़ी खेलत रहे, बहुत खेलवा खेल। चला कुछ खेला ओक्का बोक्का खेलत रहे, हाँ? चला कुछ खेला जाए। ओक्का बोक्का। खेला? ओक्का बोक्का। ए भौजी। हाँ। हमरे सब एक साथे खेलू, इनके साथे नहीं। ये सही नहीं है। हम आइन तू इन खेलब? नहीं, इनहू हैं तू ठीक ना? अच्छा, चला खेला। चला, जल्दी ओक्का बोक्का खेल ला, हम निमोना भात खाब। कि लिया हमारी ना आई बच्चा दोगा हम। हम अपने भौजी के यहाँ रुक गया। हम कहा तही चला घरे हिये खेलबे सेवरिया में भाई, जितना हमरे गाँव देश मनई सब देखत है। सही कहत क्या भौजी, चला। चला घरे हुई घरे खेला। चला घरे खेले। ए भैया, हम थक गए तोका सबका खेत घुमावत एकदम से, का बताई। हाँ भौजी, थक गए का? और का? भौजी। हाँ। हमें बहुत तेज भूख लग गई। अना ला पैसा, जा मेरे भाई समोसा लेता, सब जने खा ले। ठीक है, हम समोसा लेके आउब, मगर हम ज्यादा खाब, हम जाते ही लावा। हाँ, जा लेता 200 दे। ये बहुत पेटू है। अकेले न खाई जाए। लेता है, सब जने खाई। निरहुआ के लियाए जाए। निरहुआ जाबे? हाँ, चलाओ, सही। मगर बताया ना कुछ? नहीं ना बताओ। कुछ देख ले। जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे, लेकिन है। भैया, माँ गोड़ पिराए लग बहुत इतनी देर से। अच्छा, तो पिराए लग भौजी? और कितने देर से दबाओ, टहरावत है। हम के था बिना कौने दिन कामे आऊ। मेहरारुआ बिना, मेहरारुआ बिना। तू मेहरासा, हम मेहरासा नहीं, तबो हम अच्छा, भौजी चुप रह जा, चुप रह जा, तो सबका गाना सुनाई दी, बहुत बढ़िया। हाँ, सुनावा। सुनावा। बड़े दिनों बाद मिली ऐसी खुशहाली, बड़े दिनों बाद मिली ऐसी खुशहाली। तू गा दे एक ठे। हम गाई? जुग जुग जिया भौजी, देलू जुड़वाई हो, जब तू हमार बियाहवा करैबू, मुड़वा दबाइब हो। जब तू हमार बियाहवा करैबू, मुड़वा दबाइब हो। ठीक है, ठीक है, तो बियाह कराऊ। बियाह नहीं, गवन इनके करौबू। ठीक है, कराऊ, अब छोड़ दे रहा है तो हो गया। चला ठीक है, हमार बियाह करेंगे। हाँ, गाँव समोसा लावे, सब जने खा ला, पानी पी ला, चली खाना बनाई ना। चला खाना बनाओ, चला। चल।